ए अम्मा, चीनी खतम है, वही दे तू चबिया, पैसा निकाल के जाए चीनी लियावे। अरे, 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 चबिया कैसन छुअत हो? चीनी चाहे त हम देब ना। बड़ी दामक नीमन भई हो, चबिया निकारत हो तू। दा अम्मा, दीदी से निकलवा लेता ही ने। कैसन दीदी के दे तोहई? अब हाँ से दीदी के दे देब, तोहई दे देब चबिया का? ओमे और कुछ बा कि खाली उहई चीनिये? और का बा है अम्मा, दा, हम सब ता पतोह है। अरे पतोह होबू त होबू, हमरे मरे के बाद लेहू चाभी। अब हाँ से चाभी पापा तो थोरो देबई। चला हम देत हई न चीनी। ठीक बा है, चलत हई। आइन बड़ी चबिया खींचे, चबिया सबके जियरा बाटे। और जांगर ना एको पैसा के। चलत हई निकार के देब ना। कब का छोटका गई हैं चीनी आनै बिदे, बतावल है, हमार कुल काम होइ गए बे, उनकर चीनी नाई आए। कजनी कब उनकर चीनी आए। एक तो बूढ़े का आदत बहुत खराब बा, चीनी, तेल, नून, अचार, खटाई, कुल ताला के भीतर बुढ़िया धरे रहत है। सब हियाँ चोरी होइ जात, हमरे हियाँ होता ही नाई, ने होइ जाए। हे दीदी, अम्मा चीनी उनी त नाई दिहिन है, कहत हन चला तू हम लइके आवत आई, चीनी, दाल, नून, तेल कुल रखे रहथिन पेटी बक्सा में। उ तो छोटका हम जनते ही है, उ कुल चीज पेटी में रखे हइन है, अब का किहा जाए? मांगे लागत कहत हइन कि तो का भा? दीदी, चौंक देबू का मुहा में? नाही, का करे चौंक देबै राजू। लगावत ही है बरई। देखत हऊ आगऊ नाई भरत आटे गोसैया गाड़ी, गैस नाई भरवाई पावत हइन है। तोहऊ पाए हऊ नैहरे से, हमहू पाए हई। अब हम ना पावत गई होई त ताना मार मार पूरा डंका पीट यौतिन। हाँ, तब करे काहे नाई, कुलिम तो तेजई हइन। हाँ, पूरा दुनिया जानी जिग्गा होतई। हे दीदी, पेटिया में का बा है जवन रखे रहथिन, ताके चाबियो भी देबै नाई करतिन। अरे पेटिया में बहुत माल बा, तू का जाना? पेटिया पेटिया करे हऊ, तबई न हो, हमेशा देखत हूँ, केवल नहाए जात हिन, साया निकारत हिन, तबई उहे चाभी निकरत है, नहीं तो चाभी करिहइये बान्हे रहत हिन हमेशा। तोहई पता बा, पहिले के जमाने में ना मोट मोट सब हंसुली पहिनत रहा, ओकरे बाद कनफूल पहिनत। और देखा अम्मा के सोने के कनफूल केतना ओजन के बा, काने में एक छेद होइ गवा बा, लटकत लटकत इतना बड़ा कनफूल बोन कर पहिन लेथिन त हमें लागत है का पौआ खोए दुनो मिलाई देते। हाँ, तब का ना होए त है, ये मोट मोट सोना चानी रखे बा है बुढ़िया। पहले जमाना में ना सब खूब पहिनत रहा मोट मोट सोना चानी। देखू नाई अपन अजिये सास मरि गइन, केतना गोड़े में आधा आधा किलो के पहिने रहत रहिन चोल्लाएस। हाँ, तब का न कुल उहे बुढ़िया उठाए के रखे होई पेटी में। हाँ, और का, और कुल गटइये में जवन हंसिया की नहिया नाई रहत रहिन, कबहूँ निकालत नाई रहिन चानी के का किलो का। अरे, पहिले के बात ही अलग रही, आजकल त एक नान के पायल मिल जाए गोड़े में टांगे के, उहे बहुत महंगाई एतना बा। हे दीदी, सोना वोना बहुत महंगा बेचात न? तब का, चानी त महंग होइ गए, 1,40,000 रुपये किलो। अच्छा। हाँ, तब का, सोनो महंगान बा चानी, और बुढ़िया खूब बक्सा में धरे बाटई है ताई ताई के। हाँ दीदी, मन ललचाता। अरे छोटकी, एक काम करा जाए का? का? देख, वैसे ड्रोन चोर फैला हन। हाँ, सही कहत हऊ। है ना? जैसे ही अम्मा नहाए जाए बाथरूम में, साया उतार के चाभी उहीं टंगी मोहारे के, त तू चाभी गायब कइ दू, उतने देर में हम तू बक्सा गायब कइ देवा जाए। जब अम्मा खाए पिए लगही, घरे आइ जइहीं, तब ओकरे बाद अपन हम सब चल के बक्सा खोला जाए। लेकिन दीदी, बुढ़िया बहुत जल्दी नहाबो करत है मुँह धोरे में। अरे, त जब नहाई जइहीं, तुरंते बक्सवा निकाल, ताला मार, फिर वही चाबी टांग देवा जाए ने। त बक्सवा कहाँ ले जाबू? लइके चला जाई, हाँ, हर जंगले में खोला जाई, हाँ। और कुल छितराई देवा जाई, हो चोर लइ गए। ठीक बा, अच्छा कहत हऊ। और सुन न, घर के पिछड़वा मुक्कनवा में ना, वैसे सड़ गई बाटे, पुरान घर होई बा, लठिए लठिए दुई दे मार के दुई ईंटा और गिराई देते ही, कह दे बिही के ओलियान होए। हाँ दीदी, सही कहत हऊ। आइडिया, हाँ, ताली दे। बताए हो तू दीदी, तू तो मार दू, मार मुँह फाट गया बा। नाही, मस्त आइडिया बताए है ने, लेकिन हे सुना छोटका, केतनो कुछ होई जाए, मुँह जिन खोलू। नाही दीदी, ऐसन हम थोड़ी ना आई, कुली हम चापटर आई, अपने माई झुलनी चोराए रहे। ई भतार गाड़ी जब अपने माई चोराए लेहेस, त ई हमार का होए? चला ठीक बा, तब चोरावा जाए ना। हाँ, सही कहत हऊ दीदी। केहू से कहू जिन, हमहिन तोहिन जानी थी बात। हाँ दीदी, काहे नाय? देखी केहू बैठा त नाय ने। पगलई हउ का, पेड़वा के बैठा बा है। जो देख, चिनिया लइके अइहीं आज कि ना आयो? हाँ। खोलत रही चबिया ना, देखत रहे का का खोलत ही। ठीक बा है। जो, जो। हाँ, जा। जाई, आइडिया वैसे अच्छा लगाए है। बूढ़ा के तिजोरिन गायब कई देबई आज, जौन हमेशा बक्सा के चाबी गाड़ी में खोस के टहरत रहत हिन ना, अब खोसई। अरे बाप रे बाप, देखा बुढ़िया कैसे कुल ताई ताई रखे बा है। बक्सा एस बा है, ओमा कुकुरउ न मूते, मुँह हटा के चला जाए। आवता। ले रे, आउ कटोरी लेके। चीनी, चीनी। अम्मा, चिनिया सिराई गवा बा है, दे दे तनु कुल बनाई नाई। हाँ, कुल दे देबे तोहई। ले जा, इतने मनवा। इतना बचब, बचब, एक महीना चले चाहे। ले जा, का बनउबू? एक झउआ दे देबे इन्हें। अउ तू गोइयन कब के गई हऊ, अउतई नाई हऊ? आवत है दीदी, बहराई जाई क्या? हला। अरे मोरे माई रे, इतना त हमरे कनवा में चला जाए, हेराई जाए। हाँ, तब का ना, देखा था, पूरा सिराई जाता है, गली जाता, चीनी रखे हैं इन्हें गन्हाता। उहई तौ न, जैसे पनिया आइ गया बा पूरा। हाँ, ते कह दइया 2-3 किलो लइके अइहीं, हेतनी हेतनी दई दई साल भर चलइहीं, त सिराइन जाए ना। पता बा है, इतना चीनी रहा, कहतन 2 महीने चले चाहे। कहाँ से 2 महीने चले? दीपावली आवत, मीठा टीठा ना बने का? उहई तौ ना, देखत नाई है, कैसे बोलत हईन। यहाँ दइया त हम तो सोचे है पाउडर लिए घरे गुलाब जामुन बनाई। सही कहत हऊ दीदी, देखे है बुढ़िया रखे बा आई कुल। हाँ। तब कहने सामान उमान खूब भरा पेटिया, अब का जनी काऊ काऊ बा आई है। चल बढ़िया बाटे, एक काम करे, तई पातर चीतर है, बूढ़ा जब जइहीं मोरी में नहाई ने, त हम तोका बताई देब, तई जाके बक्सा पहले निकाल ले, हम लखत रहब, ताला मार चाबी हुई रख देवा जाए, अब बक्सा लइके हम ते गायब होई लेवा जाए। हाँ दीदी, सही कहत हऊ है। हाँ, चल, चल, जो देखत रह, बुढ़िया नहाए जात होई अब। हाँ, जाई। बताए ना, ठीक हमका बा। बोलाए। हाँ, इतने चीनी देहन, पता नहीं का होए। वैसे छोटका के यही नाते कही देहे कि तू बक्सा लइके भागू, जौने पकड़ा है, पकड़ा है तो नहीं गाड़ी बरसाई। हाँ, हम तो लखत रहबई, ओकरे बाद माल पानी अपन आधा आधा बाँट ही लेबई। वैसे वो घपोच्चड़ हईन है, चानी के सोना, सोना के चानी बताई देबई उनका। बुढ़िया गई अंदर। आई गई तिजोरी की चाबी। दीदी, ए दीदी। का बा? अरे, जो, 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 तो, जो, तई जो। देखत रहो। अरे वाह, आज त कुल गोलमाल हो जाए, बूढ़ा ही नहाता ही रहे। गई बाटई है, जल्दी से भगवान करे काम होइ जाए, जल्दी से आवे। आज त मजा ही आ जाए। हम त सबसे पहले हार बनवाउब नौलखा, अउ अपने रूम में बिदा पहले के सोफा खरीदबई, तब मजा आए। पूरा गहना इनकर बेच देब जौनपुर जाए के, एहर ओहर ना बेचब, नहीं त बुढ़िया वही ठीक है, ताताई सुनाई न जाई। रड़ऊ गई हैं, का करे, जल्दी लौटाई। अगोरा त है अब। आज त माल पानी पाई के हम सब जुड़वाई जा, हमार सबके दीपावली जग जाए आज। दीपावली अबे कन्नी केतना दिन में हम सब अबहीं से चोरी जगावत है अपन। नहीं, खोक भादी ना आवा, जौनी पकड़ी जा। चल, काम होइए ना? हाँ, तब कौन पेटिया निकाले है। अब बोल, दूर होई, कोई सुनात होई, बताओ। हाँ, तब का ना पेटिया तो निकाल है, अब का बताई? उहई पेटी निकाले ना, जौने में गहना गुरिया बा। अब हमें का पता बा कि नहीं? अब अगर अंड बंड निकाले हो ना, तो तोहे कूचब। गहनवई वाला निकाले है ना? हाँ, तब का ना गहना खूब भरा रहा होए। ओजन, हे दीदी, भैया नहीं है? आज मजा आ जाए छोटकी। हाँ, तब का ना। पहले चल बक्सा लेके भाग चली जंगले में। चला, चला, चला। एक्शन। अरे आराम से आओ, धीरे धीरे। अबहीं खड़बड़ खड़बड़ कइ देही, हल्ला कइ देही। अरे गिराऊ जिन ऊपरा, चल लइके भाग चल, जंगले में चली। हाँ चला दीदी, बहुत ओजन बा, हाय माल पानी भरा बा। तब का, तू कुछ जानत हऊ है कि ओइसे ही कुल धरा बा का हल्का हल्का? कुल ओजन ओजन धरा बा, हंसुली धरा चानी के। हमें तो लागत सोने के चानी के सिक्का होए। हाँ तब का दीदी, चल रास्ते में बतिया जाए, आवा जल्दी से। हाँ चल, आज तो हम तई माला माल होई जाब। अरे बाप रे बाप, इन्हन चुल्हवा चक्किया छोड़ के का जानी कहाँ चली गईन। आगे में पानी परा बा, भवानी भखरे में जाए, चाहे कुकुरई बिलार छुई देई। ऐसे ही इन्हन बनाए हैं, खियाए हैं माई बाप के, वैसे हमहू सोचत हैं खियाउब। इतना हम फरछवई से खाई थे, जैसे नहाई गए रच के गायब होइ गए दुनों मिली। दुल्हनिया, तौने लुकवात ही रहने परोसे, तौने यही करतबे चबिया मांगत ही, चबिया दे देब तब तो लुटाई देही, रोज बाजारे सजी रही। रान लोग कन्नी का सीख सिखाई हैं। चल चल छोटकी, भाग चल जल्दी जल्दी, केहू देखा ही नहीं। अच्छा दीदी, मोट का हाउ तब दौड़त हऊ, हम पातर का आई लाद देहे हाउ एक झउआ लाए। अरे दौड़त हऊ। पागल, तै पातर रहे लइके भाग लेता है, हम आपन शरीर लइके भाग ले, उहई बहुत बाटई। बक्सा लइके कहाँ भागी पउबई? ले तू ना रच के। हाँ ला, तब रोऊ जिन, तब बाद में गिर जाबई, पर जाबई, तल दा। अरे ना गिरबू परबू। अरे यार, बहुत ओजन बा। अरे तो मालो पानी भरा बा है ना, जानत दीदी हम का लेबै? का लेबू? झुमका इतना बड़ा का। अच्छा, 1 किलो के लैली हूँ ना, जौने कनवई नीचे उतरी आवई। आवा, चलत रहा, बोलत रहा। तोहे पता बा छोटका हम का लेबै? तोहका बताया नहीं, हम अपने रूम में बिदा सोफा खरीदब पहिले। केहू आवे जौने बैठे उठे बिना मस्त जगह रहई। हमहू सोफा लेबै, डबल बेड लेबै। हम लेबै करब सोफा, तो तू का करई सोफा लेबू? काहे के हमरे रूम में ना रहे का? अरे तू ही बैठाई दू अपने भाई बापे के, का जरूरी चार चार ठेला सोफा? और अलगिया जाबू तब? तब का तब देखा जाए, पैसा खतवा में धरे रहू ना। सुना, जितनी बड़ी अम्मा काने में करही ना, 10-20 लाख रुपये कतौ गा ना ने। और हमें लागत चनिये चानी खाली 15-20 लाख रुपया होए, 40 लाख टोटल, 20 ठे तू ले लिहू, 20 ठे हम, दुनो जने एकदम ऐश के जिंदगी काटब। हाँ दीदी, सही कहत हऊ, खूब पैसा होए। तब का न, अब आजुक बाद हमार सबके गरीबी झर जाए, हम तू चला देने एलवी गुची। हाँ दीदी, लिपस्टिकिया और का कह जाते मैं को। मैक। हाँ, हाँ। वो। हाँ, हम तो लुई वितौन के लेबै पर्स, एलवी। अच्छा। हाँ। तू ना जानबू ई कुल ब्रांड, ई कुल बड़े बड़े जानत हन। और अपने आदमी बिना ना रोलेक्स का वॉच लेब, तो हम राडो के ले लिहू। रंडो का? राडो वॉच। ओ, अच्छा। हाँ, यहीं यहाँ मिलता है, कुल विदेश में मिलता है, यहाँ कॉपी आवत है। हे दीदी, पैसा आ जाए, चाहे जहाँ चला जाए मनई। सबसे पहले गुची और एलवी के पर्स लेके चलबई, ओकरे बाद अपने सैया बिन राडो घड़ी, एकदम ब्रांडेड, ब्रांडेड। तू पहले पतील होइ जाऊ। हाँ, उ तो बा। सबसे पहले सोचत ही ऑपरेशन कराई लेई, पूरी चर्बी निकलवाई लेई। काहे? नहीं तो पूरा एक काम करबई ने, पैसा आइन जाए, पूरा फल फ्रूट अब जियब। हाँ दीदी, सेब, संतरा, केवी फल कुल खाऊ, मजा आए। ड्रैगन फ्रूट खाब। और तुम्हें पता बा, लिपस्टिक उपस्टिक एकदम चामसी मिलानो के लगउबे, ब्रांडेड ब्रांडेड। हमहू के दई दू, जब हम ना जानत लगावे तो जानी थे। और गाँव बियाह पर जाए, जहाँ शनैल का हम परफ्यूम मार के चले ना, तहाँ सब कहीं, "ओ वाओ, शनैल, वाइसल, ई कुल तो हमार फेवरेट ब्रांड है।" अच्छा। हाँ। जानत हू का दीदी, हम एक ठे टुनटुनहिया मोबाइल बा है, आईफोन लेबै। हाँ, तै पहले आईफोन ले लेहे, हम तो पहले से आईफोन लेहे है, तो आईफोन का करबै, हम और कुल पहले खरीदब। हाँ, तब का ना खरीद लहू। ताला मारे बा है, तोड़े में देरी लागे दीदी। पहले चला चली, हमें जंगलवा में वहीं बैठ के तोड़ा जाए। चला। आवा बढ़ चला, वहाँ केहू देख ले तो दुनो जनी छेड़ बकरी होइ जाबै। चला जल्दी जल्दी, दौड़त के चल तू ना। चल छोटकी, चल फटाफट भाग चल। ये छोटकी रे, चलत ही ने जौनपुर में वहीं बेच देबे कुल गहना गुरिया ना। हाँ। हाँ, और तोहका पता बा, जहाँ तोहर नैहर बा ना, ओकरे लगे चल के बेचा जाए, नहीं त अम्मा के बताई दे सोनरा। हाँ, तब का दीदी, सही कहत हऊ। हाँ, और ओहर बेच देबे तो बढ़िया रहे, छोटका पकड़इहीं, नहीं गाँड़ कुचियाए, हम बच जाब। कि नहीं छोटका? हाँ, सही कहत हऊ दीदी, चला, कहाँ खोलबू? हे, यहीं चिक्कन बा, आवा, यहीं खोल जाए। हाँ। इतना माल पानी रखऊ तो जगह रहे चाहे। उतरवावा। आवा यार, बैठे। बैठी है दीदी, देखू कि टुकड़ा गिरे हियाँ पावा। नाही, पहिले रुका, मनाई चोनाई लेई। हाँ। हाँ। हे गोबड़ौरा बाबा। काका, हाँ, हे हुड़हर वीर बाबा, इमन एतना माल पानी निकलै कि हम और छोटका तोपाइ जाई। देखतै मन शॉक होइ जाई, एतना आइटम निकलै एम्मे, एतना गहना गुरिया निकलै कि हाँ, आज हम सब मालामालै होइ जाई, कि नाहीं छोटका? हाँ दीदी, सही कहत हउआ। बैठ, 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 अच्छे से। टाइम लागी न खोले में। एक मिनट हट, सोझ कर। हाँ, ताला मारा बा है, तोड़े में टाइम लागे। बुढ़ियो केतनी पगलेट है, कैसे तलवा मारे बा। कुंडी टूट गई, ताला अटकाई वही में ना। हाँ, सही कहत हेंगे से खोल, हे ई। खोल तो बहिनी, एक तो मुरझाई गवा बा, जल्दी खुलतइ नाहीं ने। हाँ। ईंटइ पाथर नाहीं मिल त मार दे गच्च से लकवइ टूटि जाई। जाई लेके आई क्या? का करे लेके अउबे? फारई न दीदी, जाई ईंटवइ लेके आई। हाँ, लइयो, लइयो त धइ के तोड़ दे जौने वही से। खुल गया होतइ तब उ आधा माल पानी हम चोराइ ले होइत, छोटका पतौ न पौतिन कि का का बा एकरे अंदर। अरे देखू छोटका, तोड़ देई? हाँ दीदी, तोड़ दे। आ, टूटि गया। अरे, छोटका आँख मूने रहा। अरे, मालइ माल होए। ई क्या हुआ रे? हे बुढ़िया, अपन बरवा काट काट हिम धरे गई बे का? नाही दीदी, तोपे होए। ई का बारो निकलत हटई। ई बुढ़िया अपन बरवा काट के धई देब का ई में? हाँ माई, तुहे लागत है, नाही नकली बार हो दीदी, तोपे होए। हे बुढ़िया, टकली है क्या? बार लगाए लगा हीरोइन भई रहत है। बदलत होई रोज, आज पता चली कि बूढ़ा टकली अहिन। अरे हे छोटका, अब निकले असली माल पानी इनमें से। हाँ, तब का न। सुना, दीदी। जितना चानी चानी लेबू, सोना सोना लेबू तू? सोना सोना। चला ठीक बा, सोना ही सोना ला, कनफूले के अलावा सोना में कुल बा नाई। हंसुली, गटई में का, करधन, कुल चीज चनिये चानी बे 1 किलो। चानी लेब। तो चनिये ले ले तू। हाँ, चानी लेब। हाँ, ठीक बा। हे ले सोना कहत हूँ, ले ला सोना। चानी। ई का हुआ रे? पितरी आटा। अच्छा। हे दीदी, केतना दिन आँख रखे आई बुढ़िया, छी तेल। आड़ होइगी, केहू देखे ना। हम लेब। हम लेब। हम लेब। हम लेब। हम लेब। कहत ही छोड़ दिहू। हम कहत ही छोड़ दिहू, हम ढोक लियाए रहे आधे दूरी ज्यादा। रुक जे 1 मिनट, एक यहीं रख दे। छाता उड़ब की गहना गुरिया निकल। अरे राम रे राम, नुनवा क डब्बवा बुढ़िया धरे बा बक्सवा में। ए, कतौ नुनवा में नाई सोनवा चनिया गाड़े बा। हाँ दीदी। हाँ, नहीं तो एस मुड़ी हिलावत हऊ है। एक काम कर, एका लई चल, चल चाल लेवा जाए। फोफी ओफी होए तो मिल जाए। ले, ले, पकड़े रहो। अरे, तेम्मे कुछ मिलबो करे कि है का करत बुढ़िया, ई साया माया धइ के एम्मे? पता ना, अबे अंदरवा तोपे हो। हाँ, माल पानी त कुल अंदरवा ही होए ना। ले ले अपने बेटवा के दूध पिया यही से। चप्पले चप्पले हमें मरबू का? हम ना मारब का? हाँ, त हम ना मारब का? 1 मिनट। कैसे हमें मारू है? आय! ले। ला। ले। ला। मरबू? तू मरबू? तू मरबू? छोड़, छोड़ जल्दी तू। छोड़, छोड़, तै छोड़, तै छोड़, छोड़। तै छोड़। हाँ, लड़ाई के लाई हो चोरी करे के, हम बताइ देब तब अम्मा से चोराए रहू। तो हम बताइ देबे, तू हराइट गे रहा। बताऊ? ले। छोट हऊ, एक्कऊ आखर पछड़तू नाई। का करे पछड़ी खिया था उका? देखा दीदी, झगड़ा मत करा, पहले मन देखा। का फेंकत हू? त हमरे ओरी का फेंकत हू, ओहरई रखा ना। ई माल पानी होए। त हमइ द ना, आगे खोला, ककरे ओहर ले जात हऊ। ले ले माल पानी, ले ले। अरे, प्रॉपर्टी के कागज, वाह! हम लेब। हम लेब। हम लेब। हम लेब कहत ही। हम लेब कहत ही। हम लेबै। हमहू लेबै। तू के हो, तू छोड़े वाली? पहिले बड़ हम है तू। तू के हो, तू छोड़े पहिले वाली? मैं हमरे के ढोए के लेके आए हैं? हम नहीं लेके आधा दूरी? हमहू लेके आए आधा दूरी, त आधा हम लेब, आधा तू। हाँ, तो प्रॉपर्टीये में आधा आधा हम तू लेबै कर। दे पेपरवा पढ़ाई दे, सुतारे से छोड़ दे कहत ही। हम पढ़त हई। तुहरे पढ़ाई नहीं आई जाता, तू ना हमरा आवत है। तू ना समझ पाबू। तू ना समझ पाबू। अरे लेखपाल के मेहरारू है, हम कुल समझ लेबै। हम समझ लेबै। हम पढ़त ही ने। हम पढ़त हई। हम पढ़ लेत ही। अब त गए, मार खाब। ई क्या कहि देहू? ला, ला तोहई ले ले, ले ले। ले ले, तोहई ले ले। हाँ, ला तोहई ले ले, ला। हाँ। गाड़ी नहीं लेके। पूरा प्रॉपर्टी कागज फाड़ नहीं आइन। छिनारी, कुल गहनवा गोरीवा कहाँ धरे बा बुढ़िया? देखी उही में त नाई ने। छोटका देखा। चानी सिक्का पाए, सिक्का पाए, सिक्का पाए। खोला पहिले, चानी सिक्का पाऊ। निकालबू? ले। चट्टी नहीं आई ना, माँ झटक देबू, कहबू तनाई रहा। चानी सिक्का पाए, चानी सिक्का पाए। चानी आई, चानिया। 5 रुपये पुराना सिक्का नाई देखे है, मोट मोट रहा। अब बंद कई पातर कई देन, काहे कि हिम सब का ये सिक्का बनाई देत रहा, जानू, चोर लोगन। द हमें, हम पाए हैं। द पहिले है। हम देखे हैं ई, कम से कम 20 रुपये तो होए। पहिले गिनाई देब, हाँ, तू गायब कई देबू। नहीं। दू ठो 5 के सिक्का बा। हाँ, तो हम देखत ही। ले। हाँ, द। 10 है तू, दो दो चार। हमार कमाई बा है, द। तो तू छोट हू, ले ले। तो द ना, द हम ले लेता ही। दे देखी नोटा पानी होए। होए ना। का जरूरी कुल छितरावे के? एकर कवन काम बा बुढ़िया नोच नोच धरे बा आधार कार्डवा? ई क्या होए? बुढ़िया, अरे ई त हमरे ही यार ओली चौरसिया लिखा बया। हाँ, तोहार हटे। हाँ, मत ढेरे धरे बिना ना। मोबाइल नंबर नाटे का। या। हे, तोरे पापा खाऊ का? 29/3/2015 का बना रहा। तोरे पापा चच्चा का? गजब ना, कितना बढ़िया बा, पुराने जमाना में बना रहा। ए, ते का देखबू के अबे ओका याद करत हऊ, पुराने जमाना में बना रहा। हाँ यार छोटका, कुछ काम का चीज नाई मिला, कब का हेरत ही। हे दीदी, हे, ई के सोनवा चनिया ते में से गिरबई नाई किहा। तब का लाइक चली आए रे, दूसर बक्सा लाइक चली आए, का ताई? हम का जानी, जना झांके रहे अम्मा, ई में से बुढ़िया दाल नून तेल निकालत रही रोज, मकड़ी। राँड़ के बिटिया दूसर बक्सा लइके आवे चाहत रहा। राशन कार्ड के कागज है, कानी क्या का उठाई के लइके चली आए तई बिने काम का चीज। इमे कुल कागज पत्तर धरा बुहो बिने काम का। लइ चल धर, अब हम बुढ़िया जान जाना त हमें तोका भूजू ना आए। हाँ, पढ़ ले, पढ़ ले, एक अच्छा से भेंट नाइन पढ़त आइन। हाँ, ला, ला। धरबू के लेबू, लेबू करे हऊ, वहाँ बुढ़िया आई जात खूब लेबू। अब भरवावा कुल। हाँ, ला, ला, भर तू ना, बड़ा। गई रहीन है तौने बक्सा लियावे, बक्सा लियावे गई रहीन है। मन करत ना, इही लटिए, लटिए पीट के बहाई देई। तो हम ना पीट देब का? धर कुल प्रॉपर्टी कागज फाड़ चिरनाए। लेतन पहिने तोरे साया नाई ने। लइल पहिन तोरे साया नाई बाटई। हमार चप्पलवा। ले धर, धर, नूने डब्बा उब्बा धर जल्दी से। ले रख दे पहिने। हाँ, तोरे पाई हैं चोराई कराई, राणा नहीं ते। जेकरे घरे डाका डलबू ना, अपनौ गंवाई चली जाबू। तोर कनवा में का भवा? गिर गया बा। हाँ? ले, गइन भूसम गिराए दिहिन है। गई रहिन चोरी करे, बिलवाई चली आइन। पकड़ा उठावा, अब हम ना लेके चलब घरे। दीदी लेहे चला। घंटा दीदी लेहे चली, दे पैसवा, पकड़े रही। नाहीं, हम दा पकड़े रही ने। दे। हम ना देब। ले, अच्छा, इहो लेहे रहू। चल, लेके चल। उठाओ। छतवा नाहीं डाले ओम्मे। लेहे आउ तू ऐसा ही। जीव जरि गवा बा है, आवा जल्दी। चप्पलवा जौन फेंके रहे ना डलबे। कुछ गिरौ तो नाहीं ने कि बिनी ले आई छिनारी की, एक चवन्नी नाहीं मिला बुढ़िया का, जनी केवन बक्सा लइके आई रही। भाग आओ। कहाँ रे तोन्हन? ई कौन लेहे है? का अम्मा? ई कैसन पेटी पेटारा लेके दौड़त है तोहन कहाँ से? अरे अम्मा, का तोहका बताई, गउँवा में चोर आइ रहा का। अच्छा, गउँवा में चोर आ रहा, जना हम चिन्हत नाहीं है, हमार पेटिया हौ। तू का समझत हौ कि मार लइ जब का, ई बेर चबिया मांगत रहत गऊ। पेटी के अंदर पेटी धरे है, बड़की पेटी में, बक्सा के अंदर बक्सा, बक्सा के अंदर बक्सा, सब धरे है, समझो। तू का सोचत हौ, लहाय लेब ऊपर से? ऊपर से हम कबाड़ वाला धरे रहे। अरे अम्मा, ई तोहार नाहीं, अच्छे से देखा, कौनो चोर ओर चोरी के एक बक्सा फेंके रहन, उठा लिया, माल मिला बा। हमार तलवा तोड़ देत गाऊ तू सभी। तलवा तोहर वैसे कहाँ तोड़े है, कुंडिया टूटिन रही, कहाँ तू निक लगाए रहू? चुप। हे लाक रहा है। अच्छा, तू बहुत आगे हौ, हमें फुसलावत हौ, जना हम जानित नाहीं। उहू चिमिरखियो के मिलाए लेहे हैं, नहीं त और कंटाइन बाटे। थक ही गया इन बक्सा पकड़े पकड़े। नहीं, थक ना जावे, इतना वजन बा कबाड़ कूड़ा। बड़ा वजन बा। और जवन 76 दइया थरियो में लइ लइ भागत हू। एक दिन में हमें लागत 10 थरिये चापत हबू। बढ़िया उहा। अच्छा, उ कुल छोड़ा, ई बतावा, हमार बक्सवा कहाँ लेके गए रहत गऊ? का चलत तोहरे सबके मन में विचार में? लइके हुई गए, ए लइके गई रही। तू लइके गई रहू कि हम? तू लइके गई रहू कि हम? तू लइके गई रहू। तू लइके गई रहू। खा अपने बापे भतारे किरिया। तू खा। हाँ, हम खात हई अपने बापे भतारे किरिया, हम नाई ले गए रहे बक्सा चोराई के। हमार तोहार किरिया खात हई, हम नाई ले गए रहे बक्सा चोराई के। हमार किरिया का करे खात हऊ, अपने बापे भतारे खा। अम्मा यही ले गई रहीन। अरे। हम नाई ले गए रहे, ए कहे रहे तब लइके गई रहे। अरे राम रे, दुनू जनी राय सल्लाह से बान्हे हैं, चोरी करत हैं घर में। मनई कहत है, देश दुनिया के चोर आवत हन बहरी, हमरे घरे में डाका डाला जाता। इही बिना तोहे सब चबिया नाई देत। ए कहत रही, चोर फैले हन दीदी, चोर फैले हन, चला चोराई लेवा जाए। तू, तू। पता ना चले। तू, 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 तू। रुका, तोहरे महतारी बापे के फोन कइले थे ना, बताई थे। कैसन तै तू, तू करता है, तै तू, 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 कुर, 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 ले, तू, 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 ले। ढेर बउआ यही हऊ का, आवत है, हम आऊ तोहे रखबे।